तोका सबका पायलागी, राम राम। और एक जान लियो, हम चैतराम तोहरा सबके स्वागत करीत है। मोहाइत तोका सबका बहुत है, हम ई ना जानो नहीं मोहाइत है। तोका सबका बहुत मोहाइत है। आज हम एक ठो बात बतावा चाहित है तोका। सुनो, कबो रिश्तेदारन के साथे बैठ के न किहो, कब्बो न किहो। हम भोग गए। दू जने हमरे रिश्तेदार आए, रिश्तेदार आए, हमसे कहेन कि एक काम करो चैतराम भैया, आज कुछ खर्च कर डारो। तो हम कहा कि भैया रे, कइ डारब, कोनो ऐस बात नहीं कि खर्च करे सब पीछे हम। उनके बात में आइ गए। तो 200 रुपया हम धरे रहे, 200 रुपया हम दिहे। मोटरसाइकिल से रहे, हमसे कहेन, "तू ऐसे रुको, और हम व्यवस्था कइके आइत है।" तो हम कहा, "ऐसा है, कुछ तू लगाए दिहो, और आओ फिर साथे में बैठा जाए।" 200 रुपया लिहे ना, ओके बाद में वो भैया लौट के नहीं आए। वो लौट के नहीं आए भैया, तो हम कुछ देर इंतजार किहेन, रास्ता देखेन, अब्बे हैं, अब्बे हैं, नहीं आए जब, तो एक ठो गाड़ी वाला जात रहा, ओका हाथ दिहेन, हम रोकेन, हम कहा, "भैया, हमका तो चौराहा पे चलो।" जब हमका लेके चौराहा पहुँचे, तो देखा कि चौराहा पर वो दुई जने लोटे, एक जने इधर पड़े रहा, एक जने उधर पड़े रहा। और हम पूछा भैया कि का हुआ है इनका, तो वहाँ से चार छह मनई आए, वो कहिन कि भैया चैतराम, ये तोहार रिश्तेदार है, वो चिन्हत रहे। कहा हुआ? कहें ये दू जने पी के लोटा था तब इन्हें। तो हम कहा, "अच्छा, ये कस का है?" तो कहें कि भैया, ये कम से कम आधा घंटे से परा है यहाँ, बड़ी बेइज्जती कराएन हमारो। कोनो में उनके मुँह हाथ धोआएन और ओके बाद मोटरसाइकिल हुआँ खड़ी करवाएन और उनका दुई जन का बैटरी रिक्शा बैठा लेके आएन हम। अतरा अतरा है, अतरा अतरा संजग बना तब खाइन और खाए के बाद में जब वो होश में भए तब उनका हम बतावा कि तोहार मोटरसाइकिल हुआँ खड़ी है, जाओ और अपने मोटरसाइकिल से चले जाओ। एक बात बताई दी, बहुत जने पियत है, लोटे लागत है, कबो हम लोटेन नहीं, कबो नहीं लोटेन। और होश में रहित है हम, हमका याद रहत है, ये हमार काका है, हमार बाबा है, हमार दादा है। अब हमार आदत नहीं छूटत थी, हमार मेहरू लड़के हमसे रिसियान रहत है, कुछ नहीं है वहाँ, खाली बर्बादी है, का जानित है। लेकिन रे भाई, तू सबसे कहित है, तू सब देखत हो ना हमका, हम तू सबसे यहाँ कहा, हम किहन तौन किहन, तू सब ये सब ना करो। हमार जानत हो कतरा खेत बिकान, 8 बीघा खेत हमरे गोइड़न नहा बिकाएगा। मेहरारू के झिनकन के महतारी के पायल बिछिया और सब कुछ उनके बिकाएगा, कुछ नहीं बचा। ये ले तू सबसे कहित है, नशा पत्ती में कुछ नहीं है, खाली बर्बादी है। झिनकन के महतारी नैहरे चली गई है और झिनकन हमें कहेम नहीं है। जानत हो काहे नहीं कहेम है? हम अपन मान मर्यादा मिटा दिहन। शराब पिए है, मजा है कि कौनो पर पंचायत में तू बुलाए न जइहो, चाहे जौन पर पंचायत होई, कोई तुका बुलाई ना। शराब पिए दोसर नुकसान। रिश्तेदारी में नेवता आई तो मनई पहले हाथ जोड़ ले हैं तुसे, "ए भैया, एक काम किहो, तू पी के ना आयो, हमार इज्जत हमार बचाए रहो भैया, हमरे दरवाजे पे तू ना आयो।" दारू पिए तीसर नुकसान कि कोई तोहरे बात पे भरोसा ना करी, चाहे जौन तू कहो, कोई महीन सलाह लेक होई तो तुसे ना ले। शराब पिए चौथा नुकसान, सुन लियो, चौथा नुकसान ये है कि कोई तुका 1 रुपया उधार न दे, 1 रुपया उधार न दे, ई जान के न दे कि पी ले, ओकरे बाद भैया ए, जैसे ले न पइहो, एक एको रुपया उधार न दियो। शराब पिए पचवा नुकसान जानत हो का है? पचवा नुकसान ये है कि तोहार मेहरारू और तोहार लड़के कबो तुसे नीक न बोलिहैं, कबो नीक न बोलिहैं। एका जान लियो, रिश्तेदार तुसे कबो मीठ न बोलिहैं, नीक न बोलिहैं, अपने लगे बैठे न देहैं। यह सब मिलत है। बाकी दारू पिए, दारू पिए ए भैया, दारू पिए कोनो और कोनो बहुत नुकसान नहीं होत है। बस यह रहत है, कोई इज्जत से बात नहीं करत है, कोई तनको सम्मान नहीं देत है बस। लेकिन ए तब्बो जिंदा हन, जिंदा हन और जिंदा रहा, मर ना जा, मरे कोई तौने दिन मरब। एक बात और बताइ दी, पिए खाए वाले मनई का मिली जात है मनई। जौने दिन होने लगे पैसा ना रहा होई, 1 रुपये जुगाड़ ना रहा होई, हम द्वारे पे ऐसे बैठे रहे होई, पता नहीं कहाँ से मनई भेटाइ जात है। अरे चैतराम भाई, ओ चैतराम भाई, हाँ भैया, अरे आओ चलियो, ई कहि के मनई, ई कहि के पैसा लगावे वाले, खावे पिए वाले मिल जात हैं, पता नहीं कहाँ भेटाइ जात हैं। कोनो कोनो ऐसो दिन ना आए जब हमका एक फेरा तमाकू खाए क हमरे लगे रुपया नहीं रही, और जैसे हम ऐसे खेते पाते की तरफ निकले ना, कोई ना कोई भेटाइ गा, अरे चैतराम भाई आओ चली। यही चक्कर मा है, शुरुआत मा बड़ा नीक लागत है, बहुत ठीक लागत है, बहुत ठीक लागत है। मनई मिलिहैं तुका, खूब पियइहैं खवइहैं, आपन रुपया खर्च करिहैं। और जब तू ओके अमली होइ जाबो, जब ओके बगैर तोहरे चलाऊ ना रही, और ओके आदी होइ जाबो तू, तब तू घर दुआर, खेत पात सब बेचे लगबो। वह भाई, वह भाई, कौनो में 1.5 बीघा बचा है, तोरा सबके आशीर्वाद से सोची थे उ न बिकाए। हमका हिम्मत दियो तू सबे, हिम्मत दियो हमका कि हमार 1.5 बीघा बचा रहा है, नहीं हमार झिनकन, हमरे झिनकन के का होय और ननकन के। मेहरारू रिसिया के चली गई हैं, नैहरे गई हैं। अइहैं वह, अइहैं। अस नाई है कि ना अइहैं, अइहैं। लेकिन रिसियान ही। कई दिन रिसियान ना हो। ना अइहैं तो उनका मनाए लाई। तू सबसे कही कि मना के तब लाई। हाँ? बाकी एक बात बताई, दारू तू सभे ना पियो। ना पियो, आए, जाई थे आराम करे, अब का करी, कहाँ चले जाई? ऐसा ही घर ही नहीं थे, कहूँ निकरित नाहीं है, हमरे लगे पैसा नहीं है, लेकिन मनई तब्बो भेटाई जइहैं हमका, ये ले घरे रही थे, जाई थे आराम करे, तुका सबका बताए दी थे, कुछ किहो, नशा न किहो, बर्बाद होइ जाबो, बर्बाद होइ जाबो। जाई थे, पालागी, पालागी, आशीर्वाद दियो।